केकर फोन हो? हेलो, हाँ, हाँ, अउ ठीक बा? आवै खो? चला, अच्छा जना, पास तो होइ गऊ। अच्छा, अच्छा, पार्टी हौ? काहे न आइब हो? चला ठीक, हम काल पहुँचत है। चला, मिठाई उठाई मिली न? चला रखा, अच्छा, तनिका कुछ काम कइ ले। चला भइया, एक पार्टी तो मिले, बिहान चले खाओ। नदीगाड़ू, का जानी कैसे मरत हन, अबे तक बतियातै हैं। का जानी कवन खलहियर बा, बतावा, जानत बा शादीशुदा हन। आज हम एकर निपटाइन देब, आज हम एकर निपटाइन देब, देखी कैसे बतियात हैं। ये हमरे जिंदगी सांस सांस फाने हैं, रोज 14-15 हजार खरीदत हैं, बीसन हजार के खरीदे, फिर खरीदे। का जानी कवन रड़वा है, इतना बतियात है। बतावा, ई उमर है इनकर लड़की फड़की से बतियाए के? अबे तक बतियातै हन का जानी कौने से। फुटहा क्यों चलत है चोराए देव, जौने बनवाओ न पावे, हेरो न पता पावे, कहाँ गए, लापता, नंबर उम्बर न याद रहे, त याद निकरबो न करे जौने। बिटिया, ई मीजे उजे से हमार मूड़ न पटाए, जानो। हे माई। तई बेटवा के बुलावा त, डॉक्टर बुलावा, हमें तनी दवाई देवाई दे। अच्छा, ठीक है, हाँ, बुलावत है। ए भैया। हाँ। देखा, माई बुलावत है, आवा। आए। आवत है नब्बे। का माई, का भय? अरे बेटवा, बहुत मूड़ पिरात है। अरे का होए, बतावा। कब से पिरात है? बहुत देर से पिरात है। अच्छा रुका, हम ना डॉक्टर बोलाए के तोहें अच्छे से दवाई देवाई देत है। हाँ बेटवा, बोलावा। ए मीरू, यहाँ आवा हो, जल्दी आवा त। तू घबरा जिन, बोलावत है। बोलावा। हम ई कहत रहे, बैठा। का कहत है? तोहार बहिनिया जौन बीकॉम ना करत रही, हाँ, हाँ। बहुत अच्छा परसेंटेज लियाए बा। सही में? हाँ, तब यही बहाने ना हमने पार्टी देत बा, आज बोलाए बा। मनई के ना जाए, फटाफट तैयार होइ जा, और उहे हमार मोबाइलिया लेत आवत है। माई पार्टी देत हैं, बतावा, जैसे लागत नौकरी पाई गई हैं। अरे भाई, खुशी में आदमी कुछ भी करत है। उहे मोबाइलिया तनिके लेत आवा, और माई के डॉक्टर बोलाए दी फोन कइ के। मोबाइल? हाँ, उहे मोबाइलिया लेत आवत है। हे। का? बताई ने। का बतइबे? बतइबे जल्दी। उ कहत रहे ना। हाँ। अरे भाई, टाइम जिन बर्बाद कर, माई देखत है, मूड़ फाटा जात बा, लेके आओ जल्दी मोबाइल। हमसे मोबाइलिया फूट गए। कैसे फूटी मोबाइलिया? तू कौनो लड़की से फोन बतियात रहा का? अरे, कौने लड़की से बतिया, पगलान है का? कल ही सुन रहे का हुआ है? हाँ। तोरे बहिनिये से बतियात रहे पागल। हाँ? उहे पार्टी देब ने, तब जो लेके आओ फटाक से मोबाइल लेके आओ। हम तो कही ने, हाँ। तू कौनो लड़की से बतियात रहा, हमरे गुस्सा लाग, हम मोबाइलिया फोड़ ने आए। का रे माई, बैठ ते बैठ, बतावत हई। अरे हैं? बेटवा। ई शंकर चक्कर मोबाइलिया हमार फोरियास रे। अरे बप्पा रे। अच्छा, हमरे जगह होता तू का सोचता? हम का सोची ने, तू कौनो लड़की से अबे तक बतियात हा। अच्छा, ते अपन कनवा टोए, हमसे एको दाईं पूछे पाछे कि ना पूछे पाछे? तू पार्टी उर्टी की बात करत रहा, तब हम कहे, बिना शादीशुदा के लड़की पार्टी उर्टी ज्यादा करत हिन, उन्हें ज्यादा उड़त हिन। देख, मोबाइल फोरियास माई। हाँ? कहो, जब तोहरे इतना शंका बीमारी पकड़े रही, तो बेटउआ से पूछ ले हो तू एक आखर बतिया का हौ? अरे हे अम्मा, हम का सोची ने, ये कौनो लड़की से फोन बतियात हन, पूरा पैसवा कौड़िया हुई दे ने आवत हन, तबे हमें ना कुछ करत हन, यही चक्कर में हम फोड़ ने आए अम्मा। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफ कर दे अम्मा। इन्हें माफ करबू? माफ करे लायक हईन? हाँ? इतनी बड़ी बीमारी तोहरे शंका के होई जात बा, तू माफ करे ले आए बाटू? मोर अम्मा, ऐसन अब गलती कभो न करब अम्मा। सही में भाई, 50,000 के मोबाइल तनिया भरे में पानी में डार दिहिन। हम का सोची, अगर फोड़ देबे, ढेर पैसा कौड़ी ओकरे पीछे खर्च करत होई, न बतियही त और बचे लागे अम्मा। बचे लगे अम्मा, कान ना टोइन, काम तमाम कइ दिहिन। अच्छा, आपसे कान पकड़ लेत है, अरे बाप रे। अब ऐसन गलती न करब। जो आज के बाद माफ कइ देहे, रुक। आज तो माफ कइ दे, लेकिन आगे अइसन गलती न होए के चाहे। नहीं, अइसन गलती अब कभो न करब, अइसन गलती हमसे अब कभी न होए। हमें एक दाई चांस दा, माफ कइ दे। भाग, भाग, भाग। जात है। तैयार हो। जात है। ए माई। का बेटवा? चल तोके हम डॉक्टर के दवाई देवाई देई। चला देवावा। अब नंबरो उम्बर ना, नहीं तो फोन कइ देई त आई जातेन। मारे से चौपट कइने आयस मोबाइलिया, इतनी बड़ी दुष्ट बाटे, हम ना समझत रहे हो। बतावा, खेत बारी बोआत जोतात ना बा, सोचे रहे कैसो कैसो होइ जाए। अब बतावा, ये विपद मोबाइल लेके पड़े। बतावा, 10,000 के मोबाइल रहे। ना एक्कउ आखर पूछेस, ना कुछ कहेस, तनकी भर मोबाइलिया कूच के बहाई। चल, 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 तोके हम दवाई देवाई देई। अरे राम हो राम, अरे राम हो राम, ऐसन पतोह भगवान बिना पतोही के रहे। माई के दवाई आने चला गन, हमका कहन तैयार हो चलत हई, साड़ी ओड़ी आज हम वैसे पहले से अच्छी पहने रहे। देखा कब आवत हन, हम तो तैयार होइ बैठी है, देखा कब आवत हन। आज चलब नैहरे तनिके ही बहाना, गलती त केहन है जना बूढ़ा माफ कइ दिहिन। का हो? का हो, हमें कह रहे तैयार होइ जा। अरे तैयार तो है, अब कैसे तैयार हो? अरे जौन पहिने है वैसे पहिने है, का था तैयार होइ गए? अरे आज हम नई साड़ी पहिने रहे सुबहिये से। देखी। देखता का है? ई नई साड़ी है तोर? फॉग स्प्रे मारे है। अच्छा। तुम्हें का लागत, गन्हात का? तो ऐसे बतावे के चाहत रहा ना, चला उठा। अब वो तोहरे दीदी उदिक ना सितारा वाली ना पहिने है तो ना जमत। हाँ, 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 चला। तोहे माई बहन ज्यादा निक लागत हिन, इतना निक सजी है तब। चला। चला। का हो महारानी, जब तैयार रहू तब का करे लागू? जल्दी अइबू? तनिका ना अपने रूम में ताला मारे ले आगे। ताला मारे लागत हो, हमरे घर में सब चोर हो ना। कमन धरा, चला। आजकल केहू विश्वास बा का? सबसे बड़ी चोट्टिन तोहई हऊ। तोहर माई नाहीं है, तोहर बहिनी नाहीं है का? माई बहिनी तो जावा जिन करा। माई बहिन बहुत प्रियात। अरे हे हो। का हो? अरे यार, एक बहुत चीज हमसे मिस होइ गए। का? का मिस होइ गए, बतावा? मिस ई होइ गए, आज हमार सैलरी मिला रहा, पेमेंट भा रहा। तब का भा? तो माई के पैसवा ना देहे यार, लेके चला आए, रुकी रह तू ही न, जाइत माई के सैलरिया देहे आई। अरे, हम ही दे देता का है? पगलान है का तैं? तैं का करबे? अरे यार सरवा, अब लागत न हमें जहाई पर। कैसन झपटत है रे? देवाइब तोहे माई के हम सैलरी, हम ले पैसे। का करबे तैं? तोके कौन काम बा? 22,000 रुपया हो। 22,000? अरे बल्कि 22 ना, 24,000 हो। चाहे जितना होए, देब ना एक्को। तो लियाउन जाब तोहे ऐसे। काहे ना लिया जाबा? बहुत माई के मानत हन, हम ना धइ सकित। एक दाईं हम ही ले लेब त का होइ जाए? एक दाईं हम ही ले लेब त का होइ जाए? कहे 2 मिनट ही रुक, माई क दे के आवत है, झपट लीन पैसा। आधे डगरे चली आई है त 2 मिनट रुक, तब जही माई क दे। अच्छा बैठा, बैठा, मन कहत तोहे लियाई न जाई, लेकिन मेहरारू के नाते जोगवत है। हमहू तोहे मनई के नाते जोगवत है, ना इतना जब से बियाह करके लेके आई है तब से माई क देवे ना देत, अपने धरी। हाँ, माई तोहर बहुत गनत ही। दर्जा लेल माई वाला। खाली झगड़ा के अलावा का आवत तोरे? दर्जवा माई ले लेही क्या तोहार? ए, चल हट। तोसे बकवास करे ना। माई के दर्जवा हम ना ले पाए, हमारा ला माई उ ले पाए। माई बुढ़ाउओ के लें, तोहरउ लें। हट जो, दिमाग जिन खराब कर। कहो। कहो। तोरे नैहरवा केहू देखात त ना बा, लागत बा आज पार्टी हो। हमरे नैहरवा खेते बारी ना केहू जाए क्या? तोहरी नाईं घर में घुसुए रहे दिन अरे अब उतरतुन भाई। अब हमार भौजी मिलबे करे के जा। भौजी मिलबे करे के ना जा। भौजी मिले त बहनिये मिले। पहले भौजी लागत नैहरे गई बे। बोलावा केहू, पानी वानी लेके आवे ते। तोहई बोलावा गहा, तोहई बोलावा। अरे मीना। हमें फोन के पता ही नहीं रहा। अरे काल फोन कई दू, कहाँ हऊ हो? कहो मीनवा वहीं तक निकली ना। ऐसे जिन बोला। अरे अब बदल गए हम जाने। तू आई गया? या देखा वहीं का आवत हौ। हम तो सोचे ना आउबा। दीदी बैठा बैठा, पानी वानी लेके आवत है। इधर चला बैठा हन हम, तू आओ चली घरे में, हम जाते घरे में हो। जा, उड़ी जा। अब नैहरवा वाट ना उड़ी क्या? देखे, बहिन बहिन एक होई गइन, हम बहरे बैठी। चला, अगोरी पनिये तब तक। पानी आने गइन, एक जनी उहीं घरे में रहि गइन, बैठ के हमार मुँह सुखान जात। ला जीजा, पानी वानी पी ले। अरे, कैसे लेके निकर उत? ना जीजा, लोटा धोए लागे, ला पी ले, आवत है। अच्छा। ये जिन पिए पानी, ये मैदान वाला है। बड़ी मस्त मिठाई बा हो। ए पगलू। तरोताजा होई एकदम दिमाग। ले, पता न के टिनटिनाएस। हेलो, का हो? इनकरे बहिन तबीयत खराब बा? कब से? याद है न फिर। लियाए का कुछ बतइबे ना करे, हमरे बहिन तबीयत खराब बा। अबे रस्तवा में से त आवत है, कुछ ना बताए, हमरे बहिन तबीयत खराब बा। चल अच्छा ठीक, हम व्यवस्था करत है, तू टेंशन जिन ले। नहीं, नहीं, हम एकदम व्यवस्था करत है। नदिग्याड़ू, हमें लियाए के पहुँचन नाय, आज सैलरी मिली न, हिन तबीयत ही खराब होई लाग। हिनकर माई लागत फोन करवाए बाटिन। हिनकर माई ने जिए न दइहें, कतौ घर दुआर छोड़ चली आवा, हूँ चैन से न रहे दइहें। अब का करी हो भगवान, अब जवन सैलरी मिली बा, उहे मेहरारू के बोलाई और पैसा भेज देई भाई, आज केहू कामे हम आए रहत, बिहान हमरो कामे आए। हे मीनू। का भा दीदी? हमार एक हेल्प कइ दे तू। हाँ, बोला। आज हमरे इनकर मीनू ना पेमेंट भा रहा, अपने माई के पैसा दे बिने भुलाए गएन, पूरी तनख्वाह लेके चला आएन। रास्ते में कहत हन, "तू ही रुकी रहा, हम जात है माई के पैसा दे के आई थे।" सारा पैसा हम छोड़ लेहे। और बतावा दीदी, हम समझे ना आए, का बात बा? पेमेंटवा के डेटा ना इनके माई बहिनी के याद बाटे, उहे ले बिने फोनवा करत हइन बार बार, और फुरई ना इन्हें बहुत मोहान बाटिन। देखत हऊ है मीनू, उही पैसा बिने इनकर माई बहिनी फोन केहे हइन, ताकि अपने मेहररुआ पैसवा ना दे पावे, हम पैसवा हीच लेई। अच्छा दीदी, अब हम समझे, यही बात है। हमार एक सहेली बा बहुत परेशान बा, हमसे कहिए से पैसा मांगत बा, हम तोहे पैसा देत है, खाता नंबर देत है, और ले जा अपने किहाँ स्टेट बैंक से लगवाई दहु। हमार दिव्या नाम के एक सहेली बाटे, कहिए से हमें पैसा बिना रिक्वेस्ट करत बे, हमें मांगी पैसा देबे न करे, उधार पैसा मांगता। हम तोहे अकाउंट नंबर देत है, पैसा देत है, ले जाए के अपने स्टेट बैंक से लगवाई दे। अबे हमें मौका ना आइबे, तुरंते लागत लियाए के फिर चलो जाइहे। ठीक? दा दीदी, पैसवा ले जाए, तोहरे सहेली के खतवा में लगवाए दे, नहीं तो भाई जीजा पैसवा ले जइहें, अपने बहिनी के दे देइहें। ला बहिनी, अच्छे अच्छे से लेके जाओ, देखू चोर चंडाल न छीने। ठीक है दीदी, तो हम लगाए दे पैसा, तू टेंशन मत ला, चला। हाँ, लगाए दू। हाँ, लगाए दे, चला। ए मीरू, अरे भाई जल्दी अइबू, कुछ बात है। का देख जरत है, जरते मर जाबा, का है? तनके यहाँ आओ। नैहरे आए त आफत मचाए है। एहर आइबे, तनके सामने आइबे। का है, बोला। बैठ, बतावत है। का? तोर बड़की बहिनी जवन है न, हाँ। बहुत तेज बेराम हइन, हार्ट अटैक के समस्या है। हमार बड़की बहिनी? हाँ, तोर बड़की बहिनी बेराम हइन। कैसन, सही कहत है? हाँ रे, सही कहत हई। उहे जौन पैसवा तोके देहे है 24,000 रुपयो, दे, जल्दी से मन लगाई दे, उन्हें 1 घंटा के समय देहे है। अरे हे हो। का? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। कौन गलती? गलती ते करत है, बतबे का गलती होइ गई? जवन दिव्यवा हमार सहेलिया नाई है, हाँ, हाँ। उ हमसे कहिए से पैसा मांगत रही, हम बीसों हजार रुपयवा वही से लगवाई देहे मिनुआ से। अरे 4,000 तबो बचा होए ना, दे। अरे भाई, कुल लगवाई देहे, हमके और काम पड़े त और हमसे मांगू। अरे अबहीं तोके आवत के रस्तों में देत रहे, जल्दी काम तमाम कई दे। अरे मिनुआ से लगवाई देहे। अरे मैया रे मैया, अब पैसा के व्यवस्था कहाँ करी? तोर बहिन बड़ी तेज तबीयत खराब बा। हमार बहिनिया में बज्जर पगलेट हइन, हमरे लगे नाई फोन करतीन, कुल तोहरे लगे फोन करत हिन। अरे जब तोर दुनो नंबरवा हम लेई त जाए कहाँ से तोरे लगा फोनवा? अब का करी हम, का बताई? अब हम बहुत गाढ़े में पड़ गए, हम तो पैसा दे के फंस गए। अब का मंजू, हमसे हरदम गलती होइ जात बा, का करी अब? अच्छा मीरू, तैं बताओ, ऐसन काहे करी तैं? अरे उनकर पापा का बताई, कहतउ को हम लागत, हम का सोची ने, तोहार बहिन बेराम हइन और तोहार माई फोनवा करे हइन। रे मोरे माई रे माई, ते हरदम शंका में मर जात हई। चल भाग चल, हमें अब ना निकला का जी पार्टी आर्टी, भाग चल घरे, व्यवस्था करी, पैसा भेजी। आज हम ओकरे कामे आए रहा, बिहान हमरो कामे आए, चल। तू हमरे बहिन बिने परेशान है, हम का सोची तोहार बहिन बेराम। अरे तू हमरे बहिनी बिदा त हरदम फार खाबे करबो। हमार बहिन अगर बेराम होत त भेज देते पैसा, वही बिदा त भेजा ही है, सीधा सीधा सामने आवत है। नाही, बहुत दिन से मांगत रही उनकर पापा। चल चल चल। चला, रहै न देबा का? अरे जाए दे, रहै दे, रहबी न देख जबी का? पैसवा ना आवत, कैसे देबा हमके? चल घरे से चल, व्यवस्था कर चली, चल जल्दी चल। हम कहे केका ओका काटत खाए ले। रे मोरी माई। केउ बेराम बा तोके के के निक लागत है? चला, तोहई बहुत मोहान है ओनहू। हमरे लगे नाय फोन किहिन, बिने पैसे कैसे चली? मिठाई उठाई भरे के त चाहे, एक्को रुपया नाय बे। दीपवा के भेजे के जरूरी रहा, जरूरी रहा दीपवा मीपवा के भेजे के? जरते चला जाबा। चल बैठी है कि ना सही से पकड़ के? अरे बैठी है। बहुत तेज चलब, जान ले 110 की स्पीड से चलब खाली। चला, अच्छा, चला, चला। और अच्छे से पकड़। चला पकड़े है। और तेज पकड़। गिरे जिन, हम पहले बताए देत है। कहता जहाज बन के उड़ जाई। हम जहाज बन तोके उड़ाई, चल। ले, फिर फोन, फिर फोन। हे, हमार जियरा घबरात बा। घबराए जिन जियरा, घरे पहुँचत हई त हम कहे हम इंतजाम करत हई, लेकिन पता न का कसे हन, फोने फोन, फोने फोन। देखा तनी जल्दी उठावा। अरे कहे तो 1 घंटा में भेजत हई यार। हेलो, हाँ भैया, हाँ मलकिन के लेहे हई भाई, ढोवत हई, बतावा। हमरे से काम बा का कौनो? का भे? खतम होइ गई। तोर का कहा था? बड़की बहिन तोर खतम होइ गई। अरे मोरे बहिनी रे। तही बताओ, केकरे नाते ई कुल भा आज? हमार पपवा हमारे खाए ले जात बा। जब वो फोन करे रहन, कहन 1 घंटा में पैसा भेज दे, अगर 1 घंटा में भेज दे होई त आज ई हालत बा होत? अरे भगवान, हमार बुद्धि अकिल दे दे होता, आज हमार बहिनी न खतम भई। तै तो शंका म मर जात है, शंका म मर जात है, पहले अपन कान ही ना टोवत है एक्को दाएं। अब रो जिन, अब जवन होए के रहा होई गया। आज के बाद ये बस सुधार ले कि ऐसन गलती न करब, शंका कबो न करबी ना। अरे मोरे बहिनी रे। चल घरे। हले पकड़ मोबाइल। हमरे बहिनी के यहाँ लिया चल। अब चल घरे चलत हई, अब बहिनी के यहाँ तोरे टाइम टेबल से लिया चलब, चल। अब वहाँ लिया के चलत हई। लाशिया जर गई क्या? नहीं भाई, कुछ ना बाबा। शंका के बीमारी तोरे रहा यार, तबे ई हाल बा, खूने उने कमी होई गयो है। अरे मोरे भाई रे, हमसे काहे कितना बड़ी गलती हो। का भा रहा एकरे पहले, पीलिए उलिए इतना भा रहा? हाँ, उनके खून कम रहा, कहिए खात रहे न। चल। चल, अब रोई ओई जिन कि मइयो के रोवाई। देखा, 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 कहत हई शांत रहो। अब जवन होए के रहा होई, ये जानत हई। फालतू रोवत है। हे माई। का बेटवा? हम ई कहत रहे, हाँ, कहा। आज ओकर बड़की बहिन मरे 10 दिन होई गे। अच्छा। तब कितना रोएस त देखते हई। हाँ, देखत। जब केहू आई जात तबे रोवत है, एकदम रोवत रोवत कमजोराई गई बा। तब इहे हम सोचत रहे, आज से ओकरे लिए 1 किलो सेब लेके आई। ठीक हो, ये 1 किलो लहाऊ है। अच्छा। हाँ, थोड़ा बहुत तू खाई लेवा करा, उ कमजोराई ओकर देह, ओके देवा करा। ठीक हौ ना? हाँ। हमार ना जरूरी बा, उ कमजोर होई के बाटे, रख दे, आए खाए। चला ठीक हो, हला, ले, तोहू खाई लू, लेकिन भुलाऊ जिन। चला ठीक है। हाँ, ताकि ओकरे तनिका तंदुरुस्ती आई जाए, इतना दिन रोए होए बा। हाँ, हाँ। हाँ। जात है माई अब। सेब धइ देत है, आवत है दुलहिन के देब जाई, तनकी कोयर पानी नाई दे त आई, ले चली दुलहिनिया के दे दे, खाए ले बेचारी। सेब खइहैं बूढ़ा, सेब खइहैं। 10 दिन से रोवत गावत हमार करेजा फाटा जात बाटे, ई बुढ़िया सेब खाए। बूढ़ा तोहई हम सेब खवाए दे, तू कौने चक्कर में बाटू? हमार बहिन त पार आई भई नदी ज्ञान, तोहरे मोह हम पार कई के रहब। तू कौने चक्कर में सेब खइहैं? बतावा ले, बीसन सेब बा खियाए तोहई हम। बूढ़ा, ए बहुत माई के अपने सेवा कई रहा हन। आज हम बूढ़ा के निपटारा ठेकान करब। लो बूढ़ा, खा तू खूब सेब, खूब बढ़िया तू सेब खाए लू। जवन चीज हम मिला मटेरियल मिलाए दे बाटी ने, खाता ही तू पार होबू। आज 13 दिन तोहार पूरी छने और मस्त पूरी हम। बहिन हमार गई बे, तू सेब खाबू, खियावा अपने माई सेब। अब तू माला ही फूल सजाई बली आई के। माई हो। का बेटवा? अभी धान सटके बिदा न, कौनो सोचत है, ई साल मशीन ले ले, इतने फोफर होइ जात। हाँ बेटवा, बहुत सही बात बताया है। ज्यादा महंग न आए। ये 28-30 हजार तक रुपया तक आए। हाँ, ले एक दाएं ले ले माई, दसनो साल चले। हाँ, हाँ। हे हो हे, हमरे बिटिया का होई कि मैं कैसन अखियो अखियो उल्टी जात है। अरे ताऊ रे, का होई गे? एकदम लाल भई बा। का भरे? रुक रे, हम रे, हम रे बिटिया के। देखा अरे। कैसन भई जात। अरे अम्मा, देख तू ना। का होई गे रे? कहाँ रहे तू? का खाए रहे? सेब। सेब खाए रहे? अरे मोरी अरे मोरी माई। तो माई सेबवा त हम हे ही धरे रहे। कहाँ? अब का करी हम? सेबवा तू हमें लियाई रहा दिहा ना। अरे, हमरे बेटी के ले चला अस्पताल। अरे, हम सेबवा धरे रहे, हम कहे। अरे माई, त सेबवा धरे रही, त सेबवा काहे खावे, फायदा करे ना। एके बिना धरे रहे, हम कहे दुल्हनिया खाए ले जाए। अस्पताल ले चला। अरे बतिया का हो, अस्पताल काहे ले जाई, सेब खाए का होए, भाई ठिकाई जाए। अरे हम उहिम ना, चला अस्पताल ले चला। अरे अस्पताल। बतइबे का बा, उहिम का, उहिम का हो? उहिम झंगुरा गोली लगाई दिहे रहे। काहे? गिर के ना, हमरे हथवा से गिर के चले गए। काहे लगाए रहे झंगुरा गोलिया? बतिया का रही कि तभी तो झंगुरा गोली लगाए सेबवा में। अरे चला अस्पताल चला। अरे पहले बतइबे। हाँ? उ तो सेबवा आए रहा तोहई बिना, हमें दे के गएन, कहाँ 10 दिन से रोवत गावत बा, दे हमार में। चुप रह तू। हाथी भाई चली आवत हो, हमके तोहई मर जा खाए के। अरे हमारी माँ। देखत है। अस्पताल चला, अस्पताल। बतिया का है, अस्पताल जइहीं? अरे बूढ़ा, हम कही सेबवा तू खाबू, वही झंगुरे गोली लगाई दे रहे हमके, खाई मर गया। अरे उहई लागत बिटिया खाए लेस, माई तई खाए रहे बेटा। बकर बकर बोलत रहत ही, हम कहे मर जाए। सेबो खाए रहे? अरे मोरी माई, ले चल जल्दी। ई तो तोहे हम लियाए रहेन, कहाँ कि ले हमरे मेहररुआ के दे खाए। चुप रह तू। तू जहर माहू लगाए दो। चली आवत हो, हम कहे मर जा। हमार बिटिया खोई। अरे चला। भाग, भाग। अरे मैं मारा भले, चला, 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 चला अस्पताल चला। शंका ही रही रे माई। हाँ भैया। आज शंका के नाते ना देख बिटियो लागत पारे हो। अरे भैया, ले चला भैया, एकर पपवा ही खाई जाता। हमारे बिटिया अरे राम। आज हम जिए न दे। एकर पपवा ही खाई जाता। ई हमरे शंका में चारों ओर जहरई माहुर नावत है।